बहुरिया। का है अम्मा? हे बहू हे, बहुत जड़ात बा, जा तू तनी एक कप बढ़िया चाय बने के लेके आओ तू। ठीक है अम्मा, जात ही लेके आई थी। ए सुना है। का अम्मा? ए दुल्हनिया, तनी चइया बने के लेके आए, तनी गरमे गरम लेके आए। उ जौन छान के धई के जुड़वाए के लेके आओ, तो तनिको हमका निक ना लागत। तनी गरमे गरम चाय लेके आओ। ठीक है अम्मा, ठीक। तुनुक तुनुक तुन तुन्ना, बहू के होए मुन्ना। अम्मा ले, ई का है? अरे अम्मा, तू ही तो कह रहो गरम गरम चइया लेके आओ। अब छान दे तो जुड़ाई जाए। हम सोचे लावे सीधे तोहरे मुँह में छान दी जाए, एकदम गरमे रहे। हाँ? अरे मोरे माई, ए खौलते चा मांगे रही, खौलते चा लेके आ है, तब का ताड़ का होई गए हैं। तो भैया अपन चाय लेके जात है।